अरे हमार मोटकी पतोहिया, आज तो तू एकदम से बिच सुंदरी लागत हिउ रे। फुरै अम्मा। अरे हाँ बहिनी, सज बज लियत हिउ ना, तो वही नई नवेली दुलहिन लागत हिउ तू। अरे हे अंगनू माई हे, तहार तीनों पतोहिया बहुत सुन्नर हईन। तोहरे पतोहन के जोगे एह गाँव में केहू मेहरारू हईन नाई, बहुत भाग्यशाली रहिउ कि एतना सुन्नर सुन्नर पतोह पाई हिउ। और हे अंगनू माई, जान जो एक नंबर के तू पतोह पाए हयू, कुल सुन्नरियो बहुत हईन और करहियो धरे मइहाँ बहुत तेज हईन। और सबसे बड़ी बात तो ई है अंगनू माई कि तहार पतोहिया तहार सेवा बहुत करथिन और तोहरे कहे म बहुत चलथिन, जवन तू कहत हिउ ना बस ओतने भर करथिन कुल। अरे दीदी, बेटउआ हमार बहुत नीक है, तब ये सभै नीक हैं। अतना सोझ हमार बेटउआ, तो ये सब कहाँ से टेढ़ होइ जइहैं? हाँ, सही कहो हो अंगनू के माई। अरे बहिनी, हमहू बहुत व्रत और उपवास किहन इन्हें पतोहियन और बेटउअन ताई, तब हम आज सुख भोगित है। सही कहो अंगनू माई, एकदम सही बतिया तू कहियो। देखतू नाई है अपने हियाँ नरदाहे के माई के, एक कतना दुख झेलत हैं बेचारो है। अरे भागो बहिनी, हम भगवान से रोज मनाइत है कि अस पूत पतोह केहू के न दिए भगवान, जस उन्हें बेचारो कहिया दिहा है। अरे वही छोटके बेटउआ के बियाह किहिन है, का पता छोटकी पतोहिया आवे तो ठीक ठाक रहे, सेवा पाती करबे करे, उन्हों के छुट्टी मिल जाए। अरे हाँ बहिनी चुरकहा, सही कहत हिउ, जल्दी से आ जात पतोहिया तो उन्हों के दुख कट जाए बेचारो के। अरे अम्मा, सबके दुख कट जाए, भोलेनाथ के कृपा से, गौरा पार्वती मैया के कृपा से ना सबके दुख कट जाए, बस थोड़ा टाइम लागे, मजे मजे सबके दुख कट जाए। अब चलो अंगनू माई, पूजा करे के देर होत है, चलो मंदिरिया में चला जाए। हाँ हाँ दीदी, चलो चलो। बोलो शंकर भगवान, गौरा पार्वती मैया की जय। तीज के बरत अति पावन बहुत सुहावन, बहुत सुहावन हो। सखी सीता जी जे कैली तीज बरतिया, तो गौरा जी पूजन चली, शिव का पूजन चली हो। ओ सखी सीता जी जे कैली तीज बरतिया, तो गौरा जी पूजन चली, शिव का पूजन चली हो। तू सब सज बज के आई हो यहाँ तमाशा देखे, देखत नाई हो बुढ़िया पुरवाए नाई पावती, साथे साथे आगे पीछे होइ जात है, हैं? नाई तो ई नाई कि लाओ गाई बजाई कुछ बैठ के पुरवाई, हैं? मुँह मा जाबा लगाई बैठी हैं। अच्छा गाओ अम्मा गाओ, अब की हम सब पुरवाइबै। तू गाओ दीदी अगवा, और चुरकहा बहिनी तू बैठी रहो, खाली सुनो, अब्बे पतोहिया पुरवइहैं, गाय ना पतोहिया जानित है, अब पुरनिया होइ गई है तो कहाँ से पुरवाए पैबो, वैसे पुरवाए लेहैं, रहे दियो। ठीक है अंगनू माई, ठीक है। एक हाथे लिए फूल डलरिया, तो फुलवा लोढ़न चाली, फुलवा लोढ़न चाली हो। सखिया फूल लोढ़ी पूजली भवानी, तो मनसा सब पूरा भइले, मनसा सब पूरा भइले हो। ओ सखी फूल लोढ़े पूजली भवानी, तो मनसा सब पूरा भइले, मनसा सब पूरा भइले हो। अरे हे मोटकी, सुनत हयू रे? हाँ, हाँ, अम्मा सुनित है। अरे मोटकी, हम कहित है कि भूखी प्यासी हयू, तो नीक कहे भगवान कहिया मनाए लियो, शंकर भगवान गौरा पार्वती मैया कहिया, अच्छे से मनाए लियो। अरे हे मोटकी, जवन तू अंगनुआ रोज झगड़ा करत हो रे, भगवान कहिया मनाए दनाए ले गौरा पार्वती मैया भोलेनाथ कहिया, जौने से तहार दोनों जन का झगड़ा कम होइ जाए रे, ना करो झगड़ा दोनों जने। सही हो अम्मा, भोलेनाथ गौरा पार्वती मैया सुधार देहैं चिंकिया के बप्पा कहिया। और नाई तो का, अगर सच्चे मन से भगवान से मांगा जाए ना, तो सब पूरा कइ देत है वह। अरे हमार अम्मा, हम तो जनते ना रहन कि तुहें हमार दुइ जन का इतना चिंता है। अरे काहे ना चिंता रहे तहार दोनों जन के, तू दोनों जने झगड़ा करत हो आपस मइहाँ और खोपड़ी फूटत है हमार। अच्छा ठीक है अम्मा, ठीक है, मनाए लेते भगवान कहिया। जय हो गौरा पार्वती मैया भोलेनाथ की। हे भोलेनाथ गौरा पार्वती मैया, हमरे चिंकिया के बप्पा में बहुत झगड़ा होत है, हमें वरदान दियो मैया कि अब हमरे में दोनों जन में झगड़ा कब्बो ना होए। और हे भोलेनाथ गौरा पार्वती मैया, अगर अब होबो करे हमरे दोनों जन में झगड़ा, तो अब की हमहिन जीती, बहुत मार खाए हन, अब हम ना मार खाबे, अब हमार नंबर लागे भगवान मारे वाला। जय जय हो गौरा पार्वती मैया की, भोलेनाथ की। हो भोलेनाथ गौरा पार्वती मैया की। हे भगवान, हमार दोनों परानी के जोड़ा बनाए रहो। वैसे झगड़ा तो हमरे दोनों जन में होत है, लेकिन हे भगवान, रोज रोज के ई खैहस से ना, एक दिन जौन करवाओ खोना करवाए दियो। काहे से रोज रोज के किचकिच नीक नाई लागत है। हे भगवान, एक दिन पटके पटका हिचिक घिचा सब होइ जाए, एक दिन फाइनल कइ दियो भगवान, रोज रोज के किचकिच ना राख्यो। हे गौरा पार्वती मैया भोलेनाथ, हमार ही बात बनाए रहो। जय हो शिव शंभू भोलेनाथ की, गौरा पार्वती मैया की। हे भोलेनाथ गौरा पार्वती मैया, ई तो तू सभे जनते हो कि हमरे दोनों जन मा एक झंझट ना है झगड़ा लड़ाई वाला। कैसे हमरे जौन वे है मालिक, वो हमहिन कहिया डरात है, तो का वो झगड़ा के लड़ाई करिहैं? जैसे है वो, उन्हें वैसे राखे रहो भगवान। अगर हम झगड़ा ना करी तो हमरे घर मा तो झगड़ा हुए वाला नहीं है। हे गौरा पार्वती मैया, हमरे पति के उमर लंबी किहो, हमार सुहाग अमर किहो। और हम अपने मालिक के यहाँ बहुत मोहाइत है, लेकिन हमरे मालिक हमें हरदम हरदम छोड़ के बम्बई चला जाते। हे बाबा जी, कौनो चमत्कार ऐसन कइ दियो कि वो हमें खूब मोहाए लागे और हमहू कहीं अपने साथे बम्बई लेके चला जाए। अरे राम लुटावन के नानी, तुहें कुछु नाहीं मांगे के, तुहू मांग लियो, जो 24 घंटा मूड़ फुटौहल करत हियो, का पता तोहरा दुख दूर होइ जाए। अच्छा ठीक है अम्मा, रिसियाओ ना, हमहू मांगे लीत है। जय हो गौरा पार्वती मैया, भोलेनाथ की जय हो। हे गौरा पार्वती मैया, हे भोलेनाथ, हमार दोनों जन का रोज मूड़ फुटौहल होत है, लेकिन हमें ओकर चिंता नाहीं है। बस हमें यक्के वरदान दियो कि बड़की जिज्जी जौन के अपने खेते में बोवे जोते, हम चुप्पे चुप्पे उनके महिके ले आवा करी और वो जान ना पावा करे। कैसे जब वो जान जाती ना तो हमें बहुत अच्छे का कूटत हिन, हमार देहिया वहिया पिराए लागत है। बस बस, अब सब बहुत मनाई दनाई लिहू, सबका भगवान सुन लेहे। अब तनिका कुछ गानो बजाना कइ लियो। गाओ रे चमेलिया गाओ। श्रद्धा से कैले बानी तीज के बरतिया ए हो भोले बाबा, तो रखिया अमर सुहगिया हे हो भोले बाबा। हाँ तो रखिया अमर सुहगिया हे हो भोले बाबा। बेल पत्र गंगा जल से कैले पूजनवा, मांगेल बाबा बस अपन मंगनवा। हाँ, मांगेल बाबा बस अपन मंगनवा। चमकत रहे मोरा सेनुरा से मंगिया ए हो भोले बाबा। चमकत रहे मोरा सेनुरा से मंगिया ए हो भोले बाबा। तो रखिया अमर सुहगिया ए हो भोले बाबा। हाँ तो रखिया अमर सुहगिया ए हो भोले बाबा। बोला भोलेनाथ गौरा पार्वती मैया की जय। हो अम्मा, ई कजरी तीज व्रत करे से सही भगवान पति का लंबी उम्र करत है, उनका सुरक्षा करत है। अरे हाँ हाँ बहिनी, सही बहुत फलित होत कजरी तीज व्रत किहा से। अरे बहिनी, अब तो कुछु नाहीं होत है। पहिले हम सब पूरा दिन निर्जला व्रत करी, ओकरे बाद में यहाँ पूजा पाठ करी, फिर जाई, झलुआ झूली, कजरी गाई, बहुत गौनई बजनई होत रहा। अरे जरा जाए बहिनी, मजे मजे अब तो कुल सिस्टम खतम होन जात है। अरे अम्मा, कहे होती तो ही निबिया के पेड़वा में झलुआ डरवाए देइत और सब जनी झूला जात। और झलुआ झूले तो हमार सबके मने कहत है अम्मा। अरे अम्मा, तुहे 2-3 दिन पहिले नाहीं बताइ दिए के रहा, तोहे निबिया पेड़वा में झलुआ डरवाए देइत, लेकिन तहार तो आदत पड़ गवा है, मेन टाइम पर बतइबो झौ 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 करे के ताई। अरे मोटकनो, अबही टीएम बाय, डरा देबे झलुआ, झूलो सब जनी रात भर। हाँ, नाहीं तो ये मोटकनो सुन लिया कुछ, बस जीव का लपटिया जइहैं। अच्छा चुपाई मारो सब जनी बहिनी, पूजा पाठ करे आई हू तो मन लगा के पूजा पाठ करो, हैं? का जनी का सब कुकुर झाँव झाँव ना दे है यू। अरे गाओ चटकीला बहिनी, तू गाओ बैठी है वैसे। बोलो शंभुनाथ की जय। शिव जी के पगड़ी गौरा के अचरी, हाँ जी, शिव जी के पगड़ी गौरा के अचरी, तो जोड़ा जोड़ा हो नउनिया सुघर गठरी। जोड़ा जोड़ा हो नउनिया सुघर गठरी। तुहरा के देबै नाउन सोने के नहरनी। हाँ, तुहरा के देबै नाउन सोने के नहरनी। नउआ का दियाबै सोने के मुनरी, हाँ जी, नउआ का दियाबै सोने के मुनरी, तो जोड़ो जोड़ो नउनिया सुघर गठरी। हाँ जी, नउआ का दियाबै सोने के मुनरी, जोड़ा जोड़ा हो नउनिया सुघर गठरी। अचरा मा लइके नाउन अच्छत हरदिया। हाँ, अचरा मा लइके नाउन अच्छत हरदिया। दुबिया डारी के सोने के महरिया। सोने के महरिया, सोने के महरिया। ऐसन जोड़ा गठिया खुले ना गठरी, हाँ जी, ऐसन जोड़ा गठिया खुले ना गठरी। ऐसन गठिया जोड़ा की खुले ना गठरी। हाँ तो जोड़ा जोड़ा हो नउनिया सुघर गठरी। हाँ तो जोड़ा जोड़ा हो नउनिया सुघर गठरी। हो भोला जी के पगिया गौरा के अचरी, हाँ जी, भोला जी के पगिया गौरा के अचरी, तो जोड़ा जोड़ा हो नउनिया सुघर गठरी। जोड़ा जोड़ा हो नउनिया सुघर गठरी। हे बहिनी लोग, आप सबका हरतालिका तीज का हार्दिक बधाई एवं शुभकामनाएं। और हाँ भैया बहनों लोग, आप सबका ये वीडियो पूरा देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद।